जिनगी सेट होइ गए राम, जिनगी सेट होइ गए राम, मिलि गवा बा हमका काम, जिनगी सेट होइ गए राम। हाँ भइया सेट होइ गए राम, हाँ हो सेट होइ गए राम, मिलि गा ट्रक वाला काम, जिनगी सेट होइ गए राम। अरे एक चक्कर कइ मिलत है भइया 2500 रुपइया, 2500 रुपइया हो भइया, 2500 रुपइया। अरे बीड़ी तमाकू चाय समोसा उहउ फ्री बा भइया, उहउ फ्री बा भइया हो, उहउ फ्री बा भइया। अब तो गाड़ी चले हट हट, जिंदगी सेट होइ गए राम। जिनगी सेट होइ गए राम, जिनगी सेट होइ गए राम, मिलि गवा बा हमका काम, जिनगी सेट होइ गए राम। हाँ तो भइया, अब हमें काम मिल गा बा बहुत बढ़िया। बहुत दिन से भाई बेरोजगार बैठा रहन, अब जाए कहूँ बढ़िया नीक सुख काम मिला। जब भइया मनई के लगे कउनो काम धाम नाय रहत, ऐसे निठल्ला बैठा रहत तो ओके कउनो इज्जत पानी नाय रहत। न घरहिन इज्जत रहे भाई न बहिरेन, मेहरारू ऊपर से रोजे कान खाए रहत है। लेकिन भइया अब सब टेंशन हमार होइ गए दूर। नहीं कोटेदार किहाँ भइया हमार काम होइ गा बा पक्का। तो कउनो भइया बस ज्यादा मेहनत के काम ना न जाना, बस यह राशन पानी जवन रहत है, ये कोटे से लइ जाए वही कोटे पहुँचावे के रहत बस। एक चक्कर भइया लगाई आयन, 2500 रुपया कमाई लिहन। चलत हई भइया सबसे पहिले अपने घरे, अपने मेहरारू से बताई। भाई देखा, सुनते भरे मोटकी कैसे हमार सेवा पाती करे लागी। ए भइया सब खेला रुपया एक बजाने। हाँ ना, ना भइया। अरे बाप बड़ा ना भइया, सबसे बड़ा रुपया। चली भइया घरे थोड़ी खाना वाना खाई ले, फिर ओकरे बाद दूसरा चक्कर अब्बे लेके जाई, फिर राशन पहुँचाए खाई। अरे जिंदगी एक पक्की सड़क है, हमको टारक चलाना पड़ेगा, हमको रुपया कमाना है डेली, दुई चक्कर लगाना पड़ेगा। जय जय हो टरक महारानी, बनाई दिहु हमारी जिंदगानी। ऐसे किरपा बनाए रखना, रुपया कमाई के जेब मा भरना। रोजई तुहका धुआउब पोंछबा, ऐसे करे रहियो मेहरबानी। जय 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 हो टरक महारानी, बनाई दिहु हमारी जिंदगानी। अरे चुलबुला के बप्पा, ई केकर टरक हो रखिया? ये का मार पोंछत पाछत हा, आरती उतारत हा? अरे चुलबुलवा का माई, अपना ही टरकिया जान ले। अरे चुलबुलवा का बप्पा, एतना रुपया कहाँ से पाई गया कि मार टरक खरीद लिहा? अरे खरीदे ना है रे, वनही कोटेदार के टरकिया, कोटेदार के। वनही कोटेदार के काम मिलि गा बा हमें काम। जान ले जिंदगी सेट होइ गई बा। एक चक्कर यही कोटे से वही कोटे पे राशन पहुँचाई दी थी, बस 2500 रुपया बनि जात हमार। चक्कर पहुँचाए का आवत है। अरे एक चक्कर के 2500 रुपया, अरे तब तो बहुत बढ़िया काम बा चुलबुला के बप्पा। हाँ जीजा, तब तो एक दिन में 10-15 चक्कर लगाई देबा तो रुपया रुपया होइ जाए। ए सढ़ुआइन, इतना आसान नाई ना, 10-15 चक्कर लगाई दी। अरे जस कमवा मिली जाए उतना ही चक्कर लगावे के पड़े, लेकिन तब्बो दिन के दुई चक्कर रोजाना फिक्स ही बा। दुई चक्कर मतलब 5000 रुपया। अरे चुलबुला बप्पा, तब तो जाना बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया, 5000 रुपया एक दिन के कमाई। हाँ, एक दिन के 5000 तो जोड़ ले, लखपति बने में एक्को महीना न लागे। बस ऐसे भगवान के कृपा बनी रहे। गले परधनिया तक रुपया रुपया होइ जाए, परधनिया लड़क तक केहू से कर्जा पाती ना लेके पड़े। चुलबुला के माई जितना डेहरी वहरी बा, अलमारी वालमारी बा, और पेटी पाटी बा, सब साफ करके रख दे। हाँ, अब रुपया रुपया रोजे लाए ला, वही में भरा जाए। अब बनवारी पांड़े बनिहैं लखपति करोड़पति। हाँ, ट्रक चलाए के। चुलबुला के पप्पा, हमरी ताईं एक ठे 9 लखा हार ले दिहा अब की आए। अरे 9 लखा का, 10 लखा, 20 लखा हार लिया जाए। सढ़ुआइन तोहरी ताईं सोने के झुमकी बनवाउब। अरे जीजा, केतना नीक अहा तू, हमार जीजा लाखों में एक है, लाखों में एक। हम तो यह हरदम ही कहत है। अरे तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। रही दे चुलबुला के बप्पा, हम जात हई, आरती थाली ले आई, पहले तोहर आरती उतार ली आज बढ़िया से। हाँ, हाँ दीदी, जा ले आवा थरिया, जीजा का आरती तो उतरहिन का चाही। अरे अबहीं रहाई दे रे, आरती वारती उतारे का। पहिले चल खाना दे, खाना परसो, खाना खाई ले, फिर जाई एक चक्कर और लगाए का, अबे राती में आरती वारती उतारत जाई। अच्छा ठीक बा, ठीक बा, चुलबुला बप्पा चला, खाना परस खाई, बड़ी तेज भूख लाग बा। हाँ, चला जीजा, चला। अरे रई, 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 हो राम। ई बनवारी चलइहैं अब टरकिया, कमइहैं भइया खूब रुपया। हाँ, बनवारी चलइहैं अब टरकिया, कमइहैं भइया खूब रुपया। खूब रुपया हो भइया, खूब रुपया। दूर होइ गई सब हो विपतिया, कमाबै अब खूब रुपया। पटेदार के चलाई के टरकिया, कमाबै अब खूब रुपया। ई मटकी का जनी कौन खाना बनाए खवाई दिहिस, पेट खराब होइ गा लागत बा। अरे मोरी माई हो, बहुत तगड़ा प्रेशर बन गया बा। अरे मोरी माई हो, अब भाई कंट्रोल ना हो पावत बा। अल्लाह भाई, यहीं कहूँ ट्रकिया रोक के जाए, कहूँ निपटि आई आरी बगल। अरे मोरी माई हो, यहरी कहूँ जगहिया ना देखाती बा। हो वाह, वही बढ़िया कुछ झाल झंखट देखात बा, चली वहीं भाई निपटि आई। अरे सुखवा, ई केस ट्रक खड़ी बाय बे? हाँ हो छेदी काका, ट्रकिया में केहू देखाता नाई, ना कमानाई ती नाई। अरे आ तो सुखवा, जान ले काम बनी गा अपने सबका ही। कवन काम हो छेदी काका? ए सारे, जब मनई तिनई कौनो पता ही नाई ना, खाली ट्रक यहीं परी बा। चल देखी का बा बोरिया में भरा बा ट्रकिया में। चल सारे अपने काम का चीज हुए, चल, चल ये लइके बेच बाची डारा जाए। अब ओकरी बाद कौनो गाहकी लगाए ट्रकियो बेच दिया जाए, होइ जाए जुगाड़ अपने सबका। अरे वाह छेदी काका, बहुत बढ़िया दिमाग लगाया। चला, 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 देखी का बा। हाँ, देख बे सुखवा, देख का बा। अरे छेदी काका, ई त चाउर आ, चाउर। अउ ई गोहूँ आ, गोहूँ। अरे सुखवा, तब तो ठिकाइ गा अपने सबका। सारे राशन पानी की व्यवस्था होइ गे साल भरे के। ये छेदी काका, पुरहर बा, पुरहर राशनवा। 100-200 ना, कम से कम 500 बोरिया होए। इतना 10 साल खाबा तब्बो न खतम होए। ए सारे, तो लइ चल, कुछ रख लिया जाए घरे, अब बाकी बेच लिया जाए, रुपया मिली जाए। आओ चला छेदी काका, चला, ट्रके चलावे जाना था। चला ट्रके साहिल लेके भाग चला जाए। अरे बेटा, हम ट्रक ना है, हवाई जहाज चलाए लिया था। हाँ तो चला, लेके चला छेदी काका, चला भाग चली। अरे भैया, वहीं जाके पेट हल्का भा। अरे मोरी मैया, का होइ गे ट्रकिया? ए भगवान, का होइ गे ट्रकिया? No, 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 no.